हे बिटिया, कहाँ से पाई टीबी, तौन तुमका टीबी हम दे देब? हमरे जौन रहा तौन तुमका दिहन लिहन, अब हम टीबी कहाँ से पाई बच्चा हमार, जौन तुमका दे देई, बताई दिया हमका। उहका कुल हम नाई जानित है अम्मा, तुम कहाँ से पाओ, का करो। ठीक है, हमका अब की टीवी चाही, बगैर टीवी लिहे हम जाब ना हियाँ से, चाहे जौन होइ जाई। 36 इंची वाला टीवी हमका चाही बड़ा के, हाँ, नाही तो हमरी देवरानी जेठानी वाली हमें हरदम ताना बोली मारा करत ही। अपना सब जनी देखिए तो आवाजिया तेज कइ दियत ही, सीरियल देखिए, कौनो चीजिया देखिए तो हमका ताना मारा करत ही सब जनी। जानियो, हमहू का टीवी चाही। हे अम्मा, एक काम करो ना, भौजी से कहि दिया, अपने नैहरे से टीवी लइके आवे। वो का पाइन रहे, कुछ पाए रही है अपने बियाहे मा? कुछ नहीं पाई रहे ना, त कहि दिया भौजी से कि टीवी लइके आवे, वह टीवी तू उठाए के हमका दइ दिहो, वो मांगे अपने नैहरे टीवी। ई तुम का कहत है बिटिया? अब उ टीवी मांगे तो तुमका उठाए के दइ दी? वैसे जौन ओकर सब सामान रहता तुमका हम दइ दिहन है। अभी नहीं ठीक लागत है। हम ई कुल कुछ नहीं जानित अम्मा, ठीक है, तुमका जो कौनो सलाह दिया तो तुम वहाँ नहीं कइ पाओ, तू बहुत भौजी वाली करत है ना, तो करा, हमका टीवी न देहो तो हम यहीं रहबे, ठीक है? जब तक तुम टीवी हमका न देहो तब तक हम यहाँ से हिलब डोलब ना, बताए दीत है। हाँ, नहीं तो या तो हमका टीवी दियो, खरीद के दियो फिर, और नहीं तो कहि दियो भौजी से कि अपने बापे से कहे वो टीवी लाए के दिए इनका, अब वह टीवी उठाए के तुम हमका दइ दिहो। अच्छा ठीक है बिटिया, देखो बलाई थे मोटकी का, कही थे कि अपने बाप के लगे फोन कइके कहे कि 36 इंची टीवी चाही हमका। हाँ, नहीं तो वह बतिया सही है, नहीं बस तुमका हम कहाँ दे पउबे बिटिया टीवी जौन है। मोटकी, ए मोटकी, मोटकी, ए मोटकी। का है सासू अम्मा, गोहरावत रही हमका का? हाँ मोटका, गोहरावत रहिन है। एक ठो काम है, अपने बापे लगे फोन कइके ना कहि दिया 36 इंची टीवी चाही, और कहि दिया 2 रोज के अंदर ओका दइ दिए। का कहे सासू अम्मा? 36 इंची के टीवी? कैसे सासू अम्मा? कैसे कहि दी बापे से अपने? ए भौजी, उहका हम नाहीं जानित, हमहू अम्मा हमरी नहीं जानती कि कैसे कहि दिया, ठीक है? उहका अपने बापे लगे फोन कइके कहा, आ कहि दे 36 इंची टीवी चाही, यह बताइ दिहो, समझो? आ 2 दिन के अंदर दइ दिए, नहीं तो ठीक ना होई तुम्हरे साथे, यह जाने रहे हियाँ फिर। हे बच्ची, हमरे घर के हाल तो तुम जनबे करत है नैहरवा के ना, तो कैसे कहि दी अपने बापे से? उतना तो पैसा नहीं हमरे बापे के कि 36 इंची के टीवी दइ दिए। जौन हवे, हम हजारों 2000 के सामान अपने बापे से नहीं कहि सकी थे बच्ची, आ तुम तो जौन हवे अतना महंग सामान कहतू हो कि का बताई, नहीं होइ पाए बच्ची जौन है। ए मोटका, एक बात कान खोल के सुन लियो, जब 2 दिन के अंदर टीवी नहीं आवा हियाँ ना, तो तुम्हार खाना पानी बंद कइ दिया, बताए दीत, जौन खाए खाए चौड़ियात चली जात हो। हे नहीं तो चुपचाप या तो अपने बापे लगे फोन कइके कहि दिया, 36 इंची का टीवी चाही तो चाही, बताए दीत है। हे सासू अम्मा, हम कहि दीत, हमका काम कौनो नाहीं दिक्कत रहा, लेकिन हमरे बापे के मजबूरी समझो सासू अम्मा। अबहीं दुइ बहिनी बियाह करे के बाकी हैं, अब महतारी जनता ही सौतेल हुए, ओकरे नाहीं देत कौनो चीजिया सासू अम्मा। और जौन खेतिन करत हमार बाप, कमाई धमाई बस नाहीं रहा सासू अम्मा, उनके पास पैसा नाहीं, कैसे कहि दी सासू अम्मा, कम से कम इतना तो सोचो। ठीक है भौजी, हम पंचे सोच लिहन, हमहू सोच लिहन, हमरे अम्मा सोच लिहन है। अब तुम खाना पानी तो तुम्हार बंद होइ जाई, समझो? तुम्हार हियाँ जियब दुश्वार कइ दियाबै। जब तुम नैहरे भाग के ना गयो ना, तो देखियो हमारा नाम फिर ललिता देवी नहीं है, यह बताए दीत है। हाँ, नहीं तो या तो चुपचाप फोन कइके मांग लियो टीवी, वही तुम्हार भलाई है, तब तो हियाँ तुम खुशी खुशी से रह पइबो, नहीं तुम्हार जिंदगी नरक कइ दीन जाई, नरक। जा भाग हियाँ से, भाग, हमरे आँखी के सामने चली जा। दलिद्र घर का बिटिया आइके हमरे घरे। हे नहीं तो बेटौना से कहेन रहा कि भैया हो, ई बियाह ना कर, जौन है। इतनी एक तो मोट टाट मेहरारू, दूसर जौन हवे दलिद्दर के घर का बिटिया ना लइके आया, किंचा बड़े घर का बिटिया लइके आया, तन कुछ अपन हेल्प होइ जावा करी। बेटौना नौकरी चाकरी नहीं कइ रहा है, हम कहेन चला यक्का औलाद कहाँ बाहर जाई नौकरी चाकरी करे, ओकर बाप नहीं हवे, अब रहि गा तो यह अपन हियाँ रही, हमरे साथे हमार सहारा है। तो हम दलिद्दरिन के घर का बिटिया उठाए ला है बेटौना हमार, मिनहा करेन लेकिन माना नहीं उ। कइ लिहिस बियाह अपने मन के, बड़ा अब दलिद्दर उ, हे नाही तो। ए अम्मा, कहित है तुमसे कि इनका दियो भगाए, भगाए दियो, भैया के बढ़िया दूसर बियाह करवाए दियो। हमरी वो देखो सहेली रही है सबिता, तुमसे कह रही उससे करवा दियो भैया के बियाह। तब सुंदर बढ़िया कतना तुम दान दहेज पौतू, गाड़ी वाड़ी कुल पौतू, समझो? और हम भैया का चाहता रही सबितिया, लेकिन तुमहू न सुनी न भैया सुनिन। अब भगत जा, हमका चाही 36 इंची का टीवी, और चाहे जहाँ से लाके दिया अम्मा, हम कुछ नहीं जानित है। देखत बहिनी, का करी अब, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। कौन मेर फोन कइके अपने बापे से हम कही, कहाँ परेशानी में उनका डारी। अबहीं दुइ बहिनी बियाह करे के, बाप हमार अकेले कमवैया धमवैया, केहू हइये नहीं। एक ठू बा है, उ बम्बई रहत, उ तो हालो चाल नहीं लेत, खबरो खबर नहीं लेत कि बहिनी तू ठीक है कि नहीं ठीक है, का है का नहीं है, किससे कहि देई दादा। ठीक कहत है बिटिया, बेटौना के बियाह दूसर तो हमका करवहिन का परे, काहे से ई मोटकी के महान ना कुछ घर में होए नाई सकत है। हे नहीं तो ऐसे हमारे घर देखत वैसे कुल परा है, कौनो एकसर सामान नहीं। सबके घरे देखी थे पतोह आवत हैं, मार धई के ट्रैक्टर ट्राली कुल लद के सामान आवत है, बेड, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, एक से एक चीज आवत है, सबके घरे देखी थे लालच लागत। हमरे घरे कुछ नाई है, एक ठो खाली वह पलगा दई दिहे रहे पुराने जमाने का, जनी कब का रखा रहा दलिदरवा, एक ठो बेडा सोझे ना दे पाए अपने बिटिया का। है नाही तो मोटका का निकाल दीन जाई, आ ना निकलिहे तो अपन ये परी रहिहे, करिहे स्यावा पानी जौन हवे अपने सवती का, है नाही तो। हे अम्मा, तू भैया से बात कइ लिया, हम सबितिया से बात कइ लिया, अब अपने घरे बात कइ लिया, ओको कुल बताइ दिया भाई, और हमार बतिया मनबो करे, ठीक है? तो तुम भैया से बात कइ लियो, है नाही तो। अब इनका मोटका का हम ये घर मा रहै दिया भाई, या तो ये टीवीया लइके अइहैं हमका दिया है, और या तो फिर ये घर छोड़ के जइहैं हियाँ से। देख लिहन के जियब दुश्वार कइ दिया भाई। अब बिना टीवी लिहे हम जाब ना हियाँ से, चाहे जौन होइ जाई। अब की हम अपने ससुरे बोल के आयन हैं कि अब की हमहू अपने नैहरे से टीवी लइके अउबै। आ हमरे जौन है देवरान जेठान होरी हँसत ही रही हमरे पर। अब बिना टीवी लिहे हम हियाँ से हिले वाली नाई हन। का करी दादा, कौन मेर करी, कैसे अपने बापे से कही हम? सब जनी जानत ही हमरे घर का हाल, तब कहती है फोन कइके टीवीया मंगाऊ। कौन मेर हम टीवी मंगाई, हमरे बाप के औकतिये न बाटे कि 1000 रुपया हमका मांगे दइ दिए। अरे मोरी मैया, दुई दुई बहिनिन के बियाह उठाना है। अरे हमारे ददई हो। का भा रे मोटकी, काहे हियाँ बैठ के कारन पसारे है, आय? का होइ गवा? हे जी, तुम तो जानते हैं हमरे घर का हाल का कैसा हवे। आ तुम्हारी बहन या तुम्हारी अम्मा कहती हवे कि हमसे अपने बापे लगे फोन कइके टीवी मंगाओ। अब बता दी हम टीवीया कहाँ से मंगाई, कैसे मंगाई, कैसे कही अपने बापे से। देखत दुई दुई बहनी हमरे बहन बियाह करे का आई। बाप एक बहनी के बियाह तय करे हैं, आ यही हम टीवी कह दिया तो कैसे वो बियाह गौन करिए, कैसे हमका टीवी दिया है। अरे अब का करी, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। तो उहका हम सब का करी मोटका, हैं? जब अम्मा हमरे कहि दिहिन हवे टीवी मंगावे तो मंगाई लियो। जहीं जानत हो कि अम्मा तुमका जन हमें फूटी आँखी नहीं देखा चाहती हमें, लेकिन तुम इका नहीं सोचती हो, तुम अपने बापे बापे के बहुत ज्यादा सोचे लागत हो। हियाँ के बारे में तुम नहीं सोच पाओ तू, आए? जन टीवी कहिन मंगाई लियो, फोन कइ दियो तुमका, जहाँ मन कहे तहाँ लाइके देहैं, तुमका उससे का मतलब? अब अपने बिटिन के बियाह करे ना करे, उससे तुमका का लेना देना है, आए? तुमका हुआँ जाए के तो है नहीं कौनो, उका फोन कइके मंगाई लियो। ए जी, ई तुम का कहत हो? ई तुम कौन मेर बोले लागे हो? तुम कुल जानत हो ओकरे बदियो तो तुम ये मेर कहत हो कि हम टीवी मंगाई ले? हाँ मोटका, तो तुम का चाहत हो, अपने बहिनी का हम यहीं बैठाए रही? हैं? ऊ का ओकरे ससुरे ना पठाई? ऊ कहि का आए है अपने ससुरे में कि हम अपने नैहर टीवी लेके अउबे? तो तुम जानते हम कमाइत धमाइत नहीं हवे, 1 रुपया हमरे पास नहीं हवे, तो कहाँ से अपने बहिनी के 36 इंच की टीवी खरीद के दे दियाबे? तो तुम अपने नैहर से मंगा लियो, वह टीवी उठाए के अपने बहिनी के हम दे दियाबे, समझेउ? और उका हाली से कहि दियो, लाए दिए। हमरे बहिनी के हुआँ अकाज होत है, रोजे फोन जीजा करत हवे, तो कम से कम जाए अपने घरे रहे तो आराम से, कि तुम चाहत हमार बहिनी हुआँ तकलीफे में रहे, हरदम्मा सबके ताना बोली सुनाई। ये यह चाहत ही भैया कि हम हियाँ से जौन हवे सुख से जाई वाई ना, और वहाँ सुख से रही ना, समझियो? कतनी दाइन का कहे ना भौजी का कि मंगा ले टीविया, आज 3-4 दिन से कही रही ना, लेकिन फोन नहीं करिन है बहिन ले। इनका ये घर में रहे के कोनो अधिकार नहीं है, फिर जाए जहाँ मन कहे तहाँ रहे जाए के। बताए दिया, हम ऐसे परी रही भैया नैहरे में, कैसे लागी तुम्हारे सबका बेइज्जती होए ना। हे बच्ची, जीजा तो नंदोई तो कमात है ना, तो कहि दे वही टीवी लइके लगाए दिए कमरा में बच्ची। टीवी तो चाहे चाहे जे खरीद के दे दिए। वाह लिया, वाह देख लिया भैया, देख, अब देख लिया, हम अपने ससुरे में कहेन हमार नैहरे से हमका ई सामान मिले, हैं? अब उका हुआ खरीद के लेके आए तो का हमार इज्जत रह जाई और का हमरे नैहरे की इज्जत रह जाई, हैं? हमरी देवरानी जेठानी सब जनी जौन बढ़िया बढ़िया सामान अपने नैहरे जाए जाए लेके आवती हमें कि कुछ कहे के नहीं। हमका हियाँ एक ठो टीवी नहीं मिलैया है, बताओ हाल, हैं? कौन मेर नैहर है हमार? हमका जाहिन का नहीं, हमका का, हमहू यहीं बैठी रहबै, होई जाए देव छूट छुटौवल हमार। तो पंचे चाहत हमार जिंदगी बर्बाद होई जाए, तो हमार जिंदगी बर्बाद होई जाए दियो। अरे बहिनी, तो परेशान ना हुआ, ऐसे कैसे तुम्हार जिंदगी हम बर्बाद हुए द्याबै, आए? अब हम सारी जिम्मेदारी लिहन है तुम्हार, तो हम ऐसे जिंदगी ना बर्बाद हुए द्याबै। ई मोटकी मांगी अपने नैहरे टीवी, अब ना मंगिहैं मोटका का तो इनका हम भगाइन द्याबै। यह जाने जौन अम्मा कहती हमें दूसर बियाह करे का, हम कइ ल्याब दूसर बियाह, ले अउबै मेहरारू। अब मोटका का मन कही तो रहिहैं, अपन परी रहिहैं, सौतेन का अपने सेवा पानी करिहैं, हमका का करे का है? का रे मोटकी, करबे फोनवा कि ना करबे? आय, हमरे सामने न कर। चल, अब फोन कर हाली से, नहीं तो ठीक ना होई, बताए दीत है मोटका। इस जाने रहे हो, बहुत ज्यादा तुम परेशान कई डारत हो अब। हैं, नहीं तो हमें जाने होइत इतना तुम्हार घर परिवार सब दलिद्र है, कुछ न दे पइहैं कब्बो मांगे पाई, तो जौन हवे हम बिहवे न करित, बताए दीत है। हे जी, तुमहिन सोचो, वह बीचन फ्रिज कहे रहे, तो वापस अपने कहन तो कौनी में जुआ के फ्रिज लाए के दीन, उका उठाए के तुम अपने बहिनी का दई दियो, हमरे लगे रहबो नाहीं बे एको दिन के खातिर फ्रिज। इतने अपने बहिनी के घर बसावे के, तो जौन हवे खरीद के देते ना, हम कमी ना करित तुमका, लेकिन तुम पंचे हमरे बापे के ऊपर काहे कुल डार दिया थे कि वह दिए बस उठाए के तुम अपने बहिनी के दई दियो। हमसे जबान लड़ावत हो मोटका, आय? तुम्हरे अंदर इतनी हिम्मत होइ गई मोटका, अब हमसे जबान लड़ावे लाग्यो है। अपने पसंद का हम शादी कइके पछताइत है तुमसे मोटका। माई हमार जौन कहना है, वह हम शादी करे होइत ना, तो आज हम मालामाल होइत, समझ्यो? है नाहीं तो अब चुपचाप मोटका फोन करत है कि दइ दी तुहें दो तीन हाथ। अरे भैया, लातन के मनई ना बातन से नहीं मानत हैं, ये ऐसा मनही वाली ना है जब तक तू देबो ना इनका। हाँ, नहीं तो तुमसे कहा कि है ना भैया, हमरे सहेलिया से बियाह कर लिए, अतना बड़ा उनका घर परिवार सब है, उनके भाई लोग कमात हैं, बड़ा कुल दान दहेज पइबो, जब कबो जरूरत पड़ी तुमका कौनो चीज की तुरंते वो सब मदद करिहैं, लेकिन तुम माने को थुआरो करे अपने मन के भुआगा, है नहीं तो हमका टीवी चाही बस। करत है मोटकी फोनवा कि दई देई? कर हाली फोनवा कर, नहीं तो अब्बे द्याब तुम्हरे तड़ाक तड़ाक दो तीन ठो काने के नीचे, बस तुम्हार अकल ठिकाने आई जाई। कर हाली से। हे जी, न मारो, न मारो, हम कइ दीत है फोनवा, कइ दीत है फोनवा, लेकिन मारो ना हमका। अरे मोरी मैया, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। अब थोड़ी देर में हम कइ द्याब फोनवा, कइ द्याब अपने बापे से। चलो भैया, चलो, चलो, होइ गे मोटका का मतलब भरे का। अब करिहैं फोन, अब फोन कइ के मोटका कहि दिहो, नहीं तो फिर तुम पइहो, यह जाने रहो। चल बहिनी, चल, देखी ते फोन कैसे कइ के टीवी नहीं मांगत है। चल तब। बहिनी, ला अपने बाप लगे फोन कइ देई, का करे कुछ समझन में नहीं आवत है। हमार बाप कहाँ से टीवी लइके आए, इनका सबका कौनो चीजिया समझन में नहीं आवत है। आज तक का जौन जौन कहीं सब सामान मंगाएन अपने बापे से कहि के, का जनी कैसे लइके आवत, का करत है। अब का करी, हमको समझन में नहीं आवत है। हेलो, हाँ बिटिया। बप्पा नमस्ते, और का हाल चाल बप्पा? हमार तो सब ठीक है बिटिया, आपन कहो। अवजिया कैसा आवत है बिटिया? तबियत तबियत नहीं ठीक है का कि कौनो दिक्कत है? नहीं बप्पा, तबियत ठीक है, कौनो दिक्कत नहीं है, सब ठीक है बप्पा। हमका तो नहीं लागत है बिटिया तुम्हरे आवाज से कि सब ठीक है। बताओ तो का बात है हमार बच्चा? हे बप्पा, हमका जौन है 36 इंची का टीवी चाहत रहा, उका 2 दिन में भेजवाए दियो। का कहे बिटिया? 36 इंची का टीवी? हे बिटिया, कुल जानत है ना, तुम्हरे बहिनी के बियाह तय करे हन, ओकर बियाह करे के हमका। अब बिटिया तुम 36 इंची का टीवी कहत हो, कम से कम 18-19 हजार, 20 हजार रुपया लागी। कहाँ से लउबे बिटिया? ई इतना बड़ा डिमांड काहे का बिटिया? चलो अच्छा है, फोन करके कहिन तब। हाँ, नाही तब। अरे मोटका, तुम देखा भाई, तुमसे हम का का मंगवाइत है और का का अपने ससुरे हम लइके जाइत है। हाँ, हम जानित है बप्पा, लेकिन हमका चाही 36 इंची का टीवी। हमका कौनी मेर कइ के लाइके दियो बप्पा, और हम कुछ नहीं जानित है। नहीं तो हम बहिनी के बियाह में ना आवे के पउबे। दे दियो बप्पा लाइके। हे बिटिया, अब हमरे पास कुछ नहीं है बेचे के बचा है कि जौन तुम्हार हम शौक पूरा कइ देई, जौन तुम पंचे कहा तौन लाए के दइ देई। देखा तो दुई जनी का और हमें बियाह करे के हमार बिटिया नाहीं होइ सकत। भैया के अपने जनबे करत हो, कुछ नाहीं दियत लियत है, एको रुपया के मदद नाहीं करत है। कहाँ से करबे बिटिया? खेती बारी तो अपने उतना नाहीं है। ठीक है बप्पा, रखित है। हम जानित है बप्पा, बहुत परेशानी मा तुम, लेकिन का करी, हम तो परेशानी मा हन बप्पा। हमका यही के मारा खाए के परत है, का करी? हे भौजी, भौजी, कहे अपने बापे से तो का कहिन? ए बच्ची, अबहीं कुछ दिन रुक जातू ना, तो कौनी मेर कइके बप्पा हमरे इंतजाम कइ देते। बहिनी के हमरे बियाह टना ना, ओकर बियहवा होइ जाए देतू, ओकरे बदिया बप्पा हमरे कौनो इंतजाम कइके दइ दिया टीविया। हम काहे के रुकि जाई, आय? काहे का हम रुकि जाई? तुम्हरे बहिनी के बियाह हुए आ चाहे ना हुए, हमका टीवी चाही तो चाही बस, और हम कुछ नाहीं चाही जानित है, समझो कि बलाई भैया का देवाइ दी दू तीन हाथ और तुम्हें अब्बे। का भा बिटिया, कहिस मोटकी कि नाहीं कहिस है? एकई आँख फरुआवा चाहत है। ए अम्मा, कहते हैं कि बहिनी के बियाह होइ जाए दिया, कुछ दिन और रुकि जाओ। सोचा हम आपन घर परिवार बर्बाद कइके हियाँ परी रही आए, इनके टीवी खातिर। कहि दिया इनसे कि पहले टीवी मंगाए के दइ दिए, इनके बहिनी के बियाह अब की करे चाहे न करे, अगले साल करिहैं। जब मन कही तब करिहैं, उससे हमें नाहीं मतलब, हमें टीवी चाही तो टीवी चाही बस। चाहे तुम लाए के दिया हमका, चाहे मंगवाओ अपने पतोहे से कहि के, है नाहीं तो। का रे मोटकी, हमरे बहिनी के घर उजाड़े के तुम मनइया का? आय तब तुमका चैन मिले? केतना दाईं तुमसे कहन है मोटका कि जौन हवे अपने बाप से कह दिया, कहियो तो काहे कहा था बियाह गौन, आय बियाह गौन हम देखब उनकई, उनकई हम देखब कि आपन देखब? फोन कइके कह दियो का कि टीवी लाए के दइ जाए बस, चाहे जौन हुए और। हे नहीं तो बहिनी हमार जौन कहत हूँ सही कहत, बियाह गौन करे चाहे ना करे, उससे हमका पंचन का कौनो मतलब नहीं है। लाए के दिए टीवी, नहीं हम दूसर बियाह कइ लियाब। बता दिया अपने बापे का। ठीक है जी, कहि द्याबे अपने बापे से, लाइके दइ द्या है टीविया पहिले।